दुअरवा से फोनवा मिलाइ देई भइया का, बियाहवा के बारे में यहीं से बात कइली। ना घरा पर मोटका भैंसिया सुन लेती, बरी बर जात यहाँ। जब से इनके बियाहे का नाव काव हम लइले हन कि काका हम तोरे नतिया के बियाहवा करा दे, तब से अपने भतीजे के बियाहे का मरी जात यहाँ। अरे कुछ गुण ढंग हुआ चाहे, शराबी कबाबी से के बियाह कराइ दे, बिटिया आवे सारी जिंदगी शराब पे। घंटिया तो जात ही, भइया उठावत काहे नाहीं ना? उठाए तो जाना। हेलो भइया, हम ललका बोली थी। हाँ बोलो बच्ची, का हाल चाल ही? पाए लागी। हमार हाल चाल ठीक है भइया, बस एक ठी काम रहा, तुहरे मतलब का काम है, कहा माना तो कही हम। अरे बच्ची, तोहरे सबके सेवा मा त हमेशा हाजिर रही, जवन होए तवन बतावा, तवन करबे। आज तक तोहरे सबके कहा कुछ टालेन है? हाँ, हाँ भइया, उ तो है। अरे, अब की हम तोहरे मतलब से ही फोन किहे रहन कि बिटिया के बियाहवा तय होइगा कहूँ? कहाँ तय होइगा बच्ची, तय नाय भा। कहूँ भी करी थी इनके सकल सूरत देख के, पढ़ाई लिखाई पूछ के, जनती नहीं यहाँ सब मामला वही बिटिये पाए कटक जात है। ले दे के तो अलगे बात फंसत, जोन फंसत है। सबसे पहिले बिटिये फाइनल नाय होत है। का कैली बतावा, बहुत परेशान है बच्ची। बिटिया का उमर बाढ़त जात है, कहूँ लड़िकौ ना मिले। जनतीन यहाँ कि जेकर लड़िके आजकल नीक कमाए धमाए लागत हो, जुरते बियाह कइ लेत है, केहू कुंवार बैठाए बा। हमरे बिटिया के उमरो ज्यादा होन जाती है, कहूँ बियाहे ना, तो अच्छा साल होइगा बियाह हेरत हेरत। तू चिंता न करा भइया, अब तोहार दिन बहुर जाए। हमरे गाँव में लुटावन काका का छोटका नतिया है ना, जैसे बच्ची है ऐसन बाटे बिल्कुल। और लड़की में तो ना करे कौनो मतलबे ना है ना, हम ना यही, तू चिंता ना करा। और लड़कवो का अब की काका जौन मेर बच्ची पढ़े रही ना, जनता यहाँ कैसे पढ़े बाटी, वह मेर यऊ एलएलएमपी किहे रहे, लटक लटक के मतलब मैट्रिक पास, यऊ 2-3 साल में 10वाँ पास के रहे। और बच्ची 10वाँ 2-3 साल में पास किहे बा। जैसन गुण ढंग इनका है, ऐसन उनहु का अंदर सब रहा। बस काम धाम ये नाई करते हैं, काका उनका मार के बड़के भैया सथवा पठाई दे। बड़का भैया दुबई में इंजीनियर है, यऊ आपन गा है, वहीं टट्टी फट्टी धोवत है। बियाह तोरे मतलब के बिल्कुल फिटा फिट है, जान ले दुबई में जे टट्टी धोवे, हियाँ के ऑफिस में बैठक बराबर वाले कमात है उ। हाँ बहिनी, दुबई उबई कमाई त बहुतै ज्यादा है, अपने हियाँ के रुपया से कीमत ज्यादा बा ना। तो कहूँ अउ न लड़किया में फी काढ़ दें, तू देखे अहा न लड़कवा? बौराने भइया, देखे कहाँ ता खेलाए कूदाए ही नान भर के हमरे लगवे तो रहा है, अब बाढ़ा है, बड़ा होइगा। हियाँ कहा सुना नाय मानत रह गए, अब हुआँ लेटरिन फेटरिन धोए का काम मिल गया बाटे। अब इनके खाए कमाए कौनो कमी ना रहे, और ना कौनो हइयस खाइयस इनके जो का रहे। बड़का बेटवा पतोह वहीं रहत है, काका काकी हियाँ, बूढ़ा इनके बुढ़ऊ। अब यऊ रहिया लड़कवा वहीं रहे लगभग लगभग, यहाँ कभो आए महीना 15 दिन का काय कदाए। जब जान ल भइया आपन आदमी ना रहा तो ज्यादा झंझट ना है, करे ना करे, ना कह पइहे जनता है, मुँह तेज हियाँ, बात बराबर हो जाए। आ लड़किन तो कौनो कमी काढ़े के मतलबे नाई बनता। लड़की जैसे इनके लड़कवा बिना देखे कही देब करता, ऐसे बिटियो कौनो बहाना मार दीन जाए, तू हाँ करा बस। और लेनी देने के ना घबराया, जवन दई पाया, दई पाया, नाई हार लिया, हारे के बाद के देता है। हाँ, सही कहत या बच्ची तू। अरे बहिन, बिटिया अपने भाई के दुख समझा थी। तोहरन सभे त वहा जौन हमरे सबका जियाए है, तोहरे सबके आशीर्वाद से हमार सबका घर गृहस्थी चलत है। कौनो बात ही नाई न, बतिया करा उनसे, कहिया आए जाई, पहिले हम आए घर दुअरवा देख जाई, फिर एक दिन लइके चली आवा लड़किया, देख लेवे सब। ठीक है भइया, हाँ फिर आज काका से बात कइके संझा ले तूका फोन कइ देबे कि कब लड़की देखे आवत है। सही है बात, जैसे इनका लड़कवा है वैसे उनका बिटिया है। कराए दे, बूढ़ा बहुत हमरे सास का कहत रही, तोहरे पतोह है ऐस यहाँ वैस यहाँ। जब ये खियाई जाए ना इनका उछिंद करे कुल घर का, हमरे जीव का तसल्ली मिल जाए, हमरे बूढ़ा के बदला पूर हो जाए। अरे कराए तो पाई, जुड़ाए जइहे जुड़ाए, जितना ये पहिए इनका जियरे जानत है, और जस बिटिया पाए जइहे वैसे हो। हमहू बदला लिया के मारा करावत हई। इनके लुटावन काकी के जौन लूगा आसमान पर झुरात है ना, वो का भुइयां में धरे के ताए केवल करावत हई। हमहू तनी मरी ना जाते, लेकिन मोटका एका समझत ही नाई ना। देखी थी इनके आगे, जब हम ना सुखी रह सकी तो यऊ ना रही। हमरे सास का ताना दे दे, हमरे सबका बहुत तसीहा देवाए हैं। चली भइया, कुछ काम धाम कैली, अब। कि भैया फोन कइ के अब फिक्स कइ लेब, ले जा बिटिया देखाई देब, ओकरे बाद तय तमाम है सब। अब अभी मोटका के फोन आवत है, ललका के जेठान के का बात यह है? अबे ललका के धरती नहीं है, तब तक मोटका कैसे कइ दी? फोनवे ना उठावत है, ललकी कहूँ कहे तो ना दिस कि मोटका फोन करिए तो ना उठाया। हेलो, हेलो बच्ची। चीन्हे भैया? हाँ, ललका के जेठान बोलत ही, मोटका। अरे हाँ बच्ची, काहे ना, तोहार नंबरवा सेव है अपने बहिन बिटिया, केउ भूल जाए? बतावा कैसे फोन किहू, कौनो जौन सेवा होए हमरे लायक बतावा, पहुँचब तुरंत। सुनेन भैया, ललका एक ठो बियाह करावत यहाँ लुटावन काका के नतिवा के तोहरे बिटिवा से। हाँ, हाँ बच्ची, कराई दें, बड़े किस्मत के बात या उनके घर मा बियाह होइ जाए। अतने संपन्न घर मा केहू का बियाह होत, कहा थी लड़को बहुत काबिल है, घरो वाले बहुत अच्छा है, घरो दुआर बन चुका है, सब ठीक है। यहाँ जैसे हमार बिटीवा है, कहा थी वैसे जैसे बेटौना है। का? ललका कहे बौराया ना, हम तुहे बताए देत ही। ललका खुद त पागल यहाँ, तुहू का पागल बनाए देत ही। ओका आँखी से कुछ देखात ना, जौन की चार ठी ईंटवा जोराए ले यहाँ। अरे, हमार कुल्हरी से बंटवारा होए, कुल्हरी से। तोहार बिटिया हमार एक ईंटा ना पइहे। कौनो ई काका काकी के बनवावा है या उनके बेटवा पतुआ के? ई तो बनवावा है उनके बड़के बेटौना के, जौन इंजीनियर है। और उनके बड़की पतोहिया हमार रहाई ना दे। तू का सोचत हा कि हमार हिस्सा पइहे? जान ला कि मड़ही में बियाह करत हा अपने बिटिया के। ई का कहत हा बच्ची? वह तो कहत रही घर दुआर सब बना है, लड़कवो कमाए लाग दुबई मा। ई सब तुसे के बताइस कि लड़कवा कमाए लाग? अरे लइके गा हाँ, ओ केहू के खियन नौकरी कइके ना लेटरिन धोवत। जौने कमरवा में इनके भाई रहत हैं, वह कमरवा में लेटरिन बाथरूम रहे कि ना रहे, वह धोवत हैं। अब 100-200 भयउ जौन संझा तक का दई देत हैं, वह यहाँ कमाई। अगर इतने करे के होए तो बतावा। चला गा हाँ तो धीरे धीरे पहिले घर के लेटरिन धोवे सीखिहैं, हो सकत सीख उख लेइहैं। वस दियस आए तो कौनो ऑफिस ऑफिस मा लगाए देइहैं या केहू घरे वरे करे लगिहैं। धीरे धीरे कमावे करिहैं, लड़कवा काबिल है। अब बियाह करते तो बच्ची घर से निकाल ही न देइहैं, रखबे करिहैं, तब तक हो सकत यहू बनवावे लायक होइ जाए। इतना अच्छा है का लड़कवा जौन है शराबी कबाबी नाई ना, बस इतना है। आय? ई तू का के बताइस कि उ नशेड़ी गंजेड़ी शराबी कबाबी नाई? कौने दुख से पठाए काका? एका पूछे हाँ? चौराहा पर से रोज लाद के लावे के पड़त रहा, वहीं पिए परा रहत रहा। कौने नशेड़ी के लगे करत हा? हम तो तू का बतावत है, ललका का जाने एकरे बारे में? ललका घर मा रहत ही, बहरे थोरो निकरत ही। खेते सिवाने हम जाई थी, घर के बहरे हम रही थी, गाँव देश के खबर परपंच हम राखी थी। ललका कौनो जानकारी नाहीं। वह तो हम सोचन कि आपन भाई हैं, कैसे बिटिया के मुड़ काटे दिए। ललका का जाने एकरे बारे में, यही ता तुका चुप्पे से फोन के है। नशा करत है, पियत पावत है, हम अपने बिटिया के मूड़ काट के नाली में डाल दियब, लेकिन वह घर मा तो बियाह बच्ची ना करब। तोहार बहुत बहुत धन्यवाद जौन अस बियाह की। ललका कवन दुश्मनी हमसे निकारत रही जौन बियाह करावत रही। यह बतावे बिना भैया चुप्पे फोन केहेन कि केहू के बिटिया के जिंदगी काहे के बर्बाद होए। और तुहें करइन कहा है, कहूँ ना ठिकाता है, हमार भतीज है, वो पढ़ा लिखा है, बढ़िया सुंदर है, सुडोल है, और नशा छुए ना है। ओकर जौन है, वही से कई लिया, सब कुछ ओकर नीक है। नीक बतायु बच्ची तू, आज कहे बाटी संझा के फोन करिहैं, हम जवाब दइ देबै। तू परेशान ना हो, तू अपने नैहरे बात करा, जाब तोहरे भतीजे के देखब, वह बियाह करब। अब तू उमरदार यह, तोहका एक्सपीरियंस है, अनुभव है। वह काल के लड़िका ललका, उनका का पता बियाह गौन कैसे कीन जात है। बियाह गौन कौनो गुड़िया गुड्डा खेला है? भैया, हम फोन कइके बतइबे, और ललका के दे दिहा जवाब। पाए लागी दीदी। खूब कमाए खाए हमार भैया, खूब आगे बढ़े। हमहू देखी थी कि ललका कैसे बाह बाही लूटा थी, काका काकी के नजर में कैसे अच्छी बना थी बियाह कराए के। हमरो नाम मोटका ना है, ऐसे देवरान जेठान के हम ना पिछारे ही, सबसे आगे अपने ही। दिमाग लगाई थी, दिमाग। मानी थी केहू बिटिया के बियाह में भेड़ मारा पाप होत है, लेकिन करवाई दिया कौनो बुद्धिमानी ना हो, सारी जिंदगी गारी मिलत है। अब यस लड़किया से जतनी के रहा, हम तो बढ़ाए चढ़ाए ढेर बताए देन। चला, देखी ललका का जवाब मिलत है। चली भैया, अपने काजे में लागी, जवन मेन काम रहा, ओका निपटाइन दिहन। संझा होइ गला, पूछी भैया से का कहा तहाँ, कलिया देखे। पाए लागी बहिनी, का हाल है? तो भैया, काल आई हम सब 10 बजे सबेरवा लड़किया देखे। सुना बच्ची, औलाद क मामिला है, हम अपने बिटिया के घुट्टी दबाए देब, मरि जाए, गटई काट के नाई देब नालम, लेकिन ऊ बियाह हम ना करबै। हम पता लगाए लेहन गुप्तचर लोगन से अपने कि बियाह कैसा है। तू ओकरे बारे में अबे जनतू ना है, तू अपने समझ में नीक करावत रहो, लेकिन हमें सब अंदर जड़ता है, तू ना जनतू। अब ना जाना तबे अच्छा है। हम ऊ बियाह ना करबै। अब वह बियाहे के चक्कर में हमें फोन ना किहू, हम फोन रखत ही। आय, भैया कहाँ से पता लगाए लेहे? हमार फोनवा काट दे, धई दे, कहत हा कि अब फोन न किहू बियाह के मामले में। के का गा भेड़ मार दिस दादा, बिटिया के बियाहे में। अब कहाँ से पता लगाए लेहे? हमार यहाँ 8 साल बियाहे के होइगा, हम बगल पड़ोसी के ना जाने, तो भैया का ज्यादा जानकारी है। चला, हो सकत है कौनो पहिले के बात यही होए, हम ना जानत रही हो हमारे मामला। यही बहाने सोचे रहन जाब अपने माई और भौजी से मिल आउब, लेकिन सब पानी फिर गया। कहूँ मोटका तो नाई खेल खेल गई।